नाही बिटिया, अम्मा देखो काम कर रही, अम्मा बनाई लिया है, काहे परेशान होतू है? चलो भला अपन गहना जेवर बेचेन तो जाए के भला आलू खरीद के लावा, मैदा खरीद के लावा, मसाला खरीद के लावा है। आजकल मनई उधार बेवहार सामानो नहीं देत, मनई देख के कि इनके लगे कुछ नहीं तो मनई कौनो मदद नहीं करत चाहत है। कौनो बात नहीं, भगवान कब तो उबरबई करिहैं ई परेशानी से। सबके कर्जा अदा कई दीना है अपन सामान बेच के, अउ अपन जौन है दुकान सुकान कुछ तो करिन लियाबे, काव करी। अब लड़िका बच्चा पाले क है तो ऐसे थोड़े काम चली। बिटिया हो, समोसा बनाए ले, फिर चली अपन जौन है कि हुआँ चौराहे पे यहाँ धर के अपन बेची चलाई। आ तीनी जनन का लइके चली, काव करी, हियाँ कैसे छोड़ी कहि के माथे। हाँ अम्मा, हमहू पंचे चलबे ना साथे तुम्हारे, तो हुएँ जौन है हमहू पंचे बैठे रहबे। हमारी बिटिया बड़ी समझदार है, इतनी छोटी सी उम्र में हमारी बिटिया बहुत कुछ सीख रही है। भगवान न करे केहू के ऊपर इतनी बड़ी मुसीबत होए। छान छान के इकट्ठा धरी ले समोसा, तब फिर जौन है अपन लइके चली अपन टोकनी में यहाँ धरी चले हुएँ। थोड़ी चटनी बनाए लई। कही का फोन आए गवा। हेलो। हाँ बिटिया, का करतू है? हाँ अम्मा नमस्ते। हाँ बिटिया नमस्ते, का होई रहा बिटिया? कुछ नहीं अम्मा, बस जौन है कि लड़कवन खातिन बस खाना बनाई त रहेन। का बनाई रही बिटिया? हाँ अम्मा, दाल भात रोटी बनाई त रहेन। का करी, महतरिया से ना बताई, कुछ नहीं कही महतरिया हमारी कि देखा अब जौन है कि चौराहे चौराहे पे यहाँ जौन है समोसा बेचती हैं, पता नहीं नीक लागे हमरे भैया हुनका कि ना नीक लागे। सरकारी नौकरी वाले, इज्जत बेइज्जती का सवाल है, नैहरे तक का खबर ना पहुँचे के चाही। का कहतू बिटिया, जोर से बोलो। कुछ नहीं अम्मा, बस लड़िकवन खातिन खाना बनाई त रहन, हम कहन बनाई खवाई दे त अपन फिर धंधा धंधा करी। ए बिटिया, पैसा वैसा के कहूँ व्यवस्था भई है कि नहीं भई है? हाँ अम्मा, टेंशन ना लियो, बस थोड़ा थोड़ा हेल्प होई गए है सबसे, कर्जा वर्जा अदा कर दीना है। लेकिन कैसे बिटिया, 20-25 हजार का कर्जा रहा तोहरे लगे, कैसे अदा कर दियो, को हेल्प करिसि? ए बिटिया, अरे गाँव गवतरी में यहाँ इज्जत बेइज्जती का ख्याल रख्यो, काहे से कि यही तना मनई फायदा जरूर उठावत है। अरे नहीं अम्मा, तोहरी बिटिया के ऊपर तुमका भरोसा नहीं ना, कैसी बात करतू है अम्मा? ए अम्मा, गलत ना समझियो हमका। फिर बिटिया, 20-25 हजार का कर्जा कैसे अदा भवा? ए अम्मा, तुमसे सच्चाई बताई थई हम। जौन है झुमकी मंगलसूत्र रहा ना अम्मा, अब रोजे सबका गड़िया करे रहा है तो फिर बेच बिकिन के अदा कर दीना है। चलो अब का करिहा बिटिया, परेशानी में यहाँ सोना चांदी काम आवते है, कम से कम कौनो गलत काम तो नहीं करियो। हाँ अम्मा, का करी फिर, मुसीबत में यहाँ फिर बेचे के परबई करी। अब अम्मा भाई जौन है खेती पाती का यहाँ काम होए तो वही में करब, अपने खेती में यहाँ करब, अनाज अनाज अपन जौन है कि धान गेहूँ बेच बेच के अपन खर्चा खराबा चलउबे और का करब। सरकारी स्कूलन में यहाँ नाव लिखाई दियाबे, फीस फास परत नहीं न, अपन बच्चा जौन पढ़ी पइहें पढ़ी पइहें, बाकी इनका किस्मत ही जाने। ए बिटिया, अब देखो, जौन है तोहरी काकी से कही थी कि कहूँ चाहे दुहाजिन हुआ ते अपन बियाह करवाई दीन जाते तो कम से कम तोहार लड़िका बच्चा पलते पोसते, तुमका संभरते, अपन ऐसे जिंदगी कैसे कटी? आखिर को कमाए वाला है तोहरे लगे? नाही अम्मा, हमका बियाह नहीं करे है। हमार तीन तीन लड़िकन के जिम्मेदारी केहू दूसर मनई न ले लई अम्मा, ई बात सोचो तुम। यह मनई कही कि हम काहे के जिम्मेदारी लई, बहुत मनई बियाह करी तो हमका लई जाई, और हम अपने लड़िकन का छोड़ के बियाह नहीं कर सकित है। काहे कि जौन प्रेम भाव हमसे हमार लड़िकन से वा कऊ दूसर थोड़े करी। अब भौजैवन का देखे नहीं साफे मना कर दिहिन, तो हम काहे कहू के माथे अपन लड़िका बच्चा छोड़ी? हम इन्हें तीन लड़िकन का मुँह देख के अपन जिंदगी हम पार कइ ले जाबे अम्मा, टेंशन न लियो तुम हमरे लिए। ए बिटिया, काहे न टेंशन लई, बहुत रोवाई छूटे तोहरी किस्मती पर। अब हमारी हाथ पाँव नहीं काम करती कि कुछ मदद कर दई, न हमारी घर में चलता है। अरे अम्मा, तो रोवत काहे? तो रो ना, दिल मजबूत हमारा है, रो ना अम्मा, नहीं हमहू को रोवाई दिया हो तुम। अच्छा, बनाए खवाए दे लड़िकन का खाना। ठीक है अम्मा, फोन रखी थे। काव करी, अपनी अम्मा से हम नहीं बताई सकी थे कुछ। अपनी अम्मा से बताउबे तो हमारी अम्मा परेशान हो जाए। हमारे भैया, हमार भौजी वरी पता नहीं का सोचे हमारे बारे में, लेकिन हमका अपने लड़िकन का जियावे खातिर कुछ तो करइन का परी। ऐसे बैठे थोड़े बसरी है। दूसर बियाह करे से अच्छा तो अपने मेहनत करके लड़िकन का कमाओ खवाओ। अब बताओ, चौराहे चौराहे पर समोसा बेचब, थोड़ा बहुत अपन कमाई धमाई होई तो हमारे घर का खर्चा चली। काव करी, ई मुसीबत कहू से बताए थोड़े पार होई। अरे केहू समझे वाला होते, नैहरे वाले समझती तो काहे दिन देखे के पड़ते। थोड़ा बहुत सपोर्ट ना कर देती भैया होई, सरकारी नौकरी हुआ तो भाई केहू सपोर्ट ना करा हमारा। काव करी, हमका तो हमारी किस्मत पर रोवाई आवत है। भगवान हमार किस्मत का जानी कौने लेखनी से लिखिनी। ए अम्मा, रोआ ना, काहे रोतू है? ए अम्मा, देखेव, देखेव अम्मा, तोहार समोसा बिकिहै ना। हाँ अम्मा, फिर हमरे घर मा पैसा आई, फिर हम पंचे अच्छा अच्छा खाना खाबे। हाँ बिटिया, तोहरे घर मा पैसा आई, फिर अच्छा अच्छा खाना सबका खवाउबे। यही खातिर तोहार महतारी इतना मेहनत कई रही। काव करी, काव ना करी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। न तो हमरे लगे एक गहना जेवर बचा कि भला अपनी बिटिया का हम मदद कई दई। यही खातिर मनई कहत कि गहना जेवर कुल, जौन है कि पैसा कौड़ी और जौन है खेती पाती कुल पहिलवै न बाँटि दिए के चाही। यह सब काम आवत है। आज का न दुन्हा पतवाहन का बाँटे होइत तो भला हमरो हक रहते के अपनी बिटिया का यहाँ बेच बिकिन के कुछ मदद कई दईत। बहुत चटपटाए चटपटाए रहि जाइत है, हमरे लगे कुछ नहीं बचा है कुछ कि अपनी बिटिया का हम मदद कई दई भला। खेती तो दुन्हो बेटवा हमारे नाव करवाई लिहिन आधी आधी बाँटि के, आ गहना जेवर तो पतोहिए लइ लिहिन। काव करी, काव ना करी, कुछ समझे में नहीं आवत है भला। कैसे मदद करी हमारी बिटिया, कैसे काव करी, कैसे तीन तीन लड़िका जियाई पाली पोसी। अरे गहना जेवर बेच के कई दिन खाई, बहुत घबराई छूटत है हमका सोच सोच, हमार बिटिया कैसे तीन तीन लड़िका जियाई। चाहते तो हमारे बेटवा मदद कई द्याते, सरकारी नौकरी रही है। सासू अम्मा, तुम काहे का रोतू है? काहे का रोइत है बच्ची? अपने बिटिया का सोच सोच के रोइत है। आज हमार बिटिया बड़ी मुसीबत मा है, अब केहू सहयोग करे वाला नहीं ना। अब आपन जू खराब करे के होए, तबीयत खराब करे के होए, तो टेंशन लइ लइ के तबीयत खराब करो, बीपी हाई करो, और फिर इनका डॉक्टर के पास लइके जाओ, बिना मतलब का टेंशन लेतू है। अरे, सब काम धंधा खेती किसानी करिन लेती हैं, करिहैं, खइहैं, और का उनके खेती बारी नहीं ना? अरे, कुछ बहुत तो भगवान बिगहा दुइ बिगहा दिहेन है, करिहैं, खइहैं। आधा बिगहा खेती, बिगहा दुइ बिगहा नहीं तो सब है, करिहैं खइहैं। अरे खेतिन से थोरे पुरात है, मनई कमाए धमाए वाला केहू तो चाही, साग सब्जी का खर्चा चले के चाही, पढ़ाई लिखाई के बच्चन का चले के चाही। कैसे हमारी बिटिया करी, तीन तीन लड़िका है। तो यही मा तुम काहे मा सोच सोच के अपन तबीयत खराब करतू है? करबई करिहैं भाई, तीन तीन लड़िका उनका जिम्मेदारी है, करिहैं ना तो करिहैं, चाहे जस करई। बिना मतलब का अपन दिमाग खराब करतू है, और साथे साथे हमारा पंचन कहिया। नहीं तो गन हाटे बजारे कि ला भला सौदा सुलुक लै आई जाती नहीं का, आ शॉपिंग वॉपिंग करि आई जाए। तब जौन है कि तुमका देख के हमारे मूडे खराब होइ गवा। 3000 रुपया के एशियल फेशियल सब कराए के बहिने लौटी थे ब्यूटी पार्लर मा यहाँ जाए के, लेकिन तुमका देख के हमारे चेहरे सुकुड़ी गवा। बच्ची, 3-3 हजार का ब्यूटी पार्लर मा जब खर्चा कर देते तो कुछ बहुत हमारे बिटिया का यहाँ दई देते तो का उनके मदद ना होइ जाते, लेकिन तुमहू पंचे ना सोचे, ना तुम सोचे, ना बड़की सोचिस। कराए आई छोटकी, फेशियल करावे गई है रहा। हाँ बड़का, कराई तो आइन फेशियल। काव भवा, फेशियल तो कराए आई, लेकिन तोहरे चेहरे पे इतनी गुस्सा काहे? देखतू नहीं ना अपने सास का? बच्ची, लई जाओ तोहू कुछ दिन रखा जाए, इनके नखरन से तो हमारा जू ऊबि जात है। बिना मतलब का अपन बीपी हाई बढ़ावा करती हैं अपने बिटिया के सोच में यहाँ। अरे करिहैं खइहैं, वो उनके किस्मत या वही जाने, ई काहे का मारी टेंशन लेती हैं। बच्ची, तुमहिन नखरा इनके सहो, तुमहिन करो खवाओ, हम नहीं जिम्मेदारी लइत है। अपना का अपना टेंशन लेती, दूसरे के टेंशन देती हैं। तोहरे है बच्ची सरकारी नौकरी, तुमहिन इनका बैठा के खवाओ। का जानी काहे बिना मतलब का टेंशन लेती, इनका खाना नहीं मिलत कि कपड़ा नहीं मिलत है। सुन लिहा बूढ़ा, हमहू न खवाउबे तो तुमका को खवाई? ई तो तुमका रखे के तैयार नहीं न बड़का। कहा हम तुमका रखेन, खवाइन पहिनाई रहनी, यही बहुत बड़ी बात आए। सही कहे बच्ची होरी, आज हमरे हाथे में कुछ होते ना तो हमहू बोली पाइत है। हमार गहना जेवर गुरिया खेती पाती सब नाव कराए लिहो, लई लिहो, तब बतकही अउबे करिहैं। यही से मनई कहा जीते जी कुछ न दिए के चाहिए हिस्सा बाँट करके, जब तक मनई मरी न जाए तब तक साइन न करे के चाहिए। हम खुशी खुशी राजी राजी दई दीन है तो आज यह नौटंकी देखे के मिली रही। अरे तो बूढ़ा, का तुमका खवावे पहिनावे में यहाँ कौनो कमी राखेन है का? लीना है, हमार पंचन का हक रहा, हिस्सा रहा तो लीना। कौनो ई तो है नहीं कि तुमका जौन है धोती नहीं देत कि रोटी नहीं देत है। बिना मतलब का यहाँ बिटियन का बवाल पाल के बैठी हो, बिना मतलब का उनके शंका सोच में रही है तो कहा भाई। ये बूढ़ा अपना का अपना दिमाग खराब करती, दूसरे का खराब करा करती है। बच्ची, ई बता छोटकी, ब्यूटी पार्लर में यहाँ कितने करी नी वैक्स और फेशियल? काहे का, तोहू करावे का बड़का? हाँ बच्ची, नेवता आए गवा हमरे नैहरे, तो सोची थोड़ा कराइन लई वैक्स वैक्स, फेशियल वेशियल, भौं सेट करावे जाबे तो फिर जौन है कि हमहू आपन निपट आई। तोहार तो मुँह ऐसन चम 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 चमका करत, काव करियो जौन है वैक्स और फेशियल कराए के। हाँ, वो तो चमका करता है, लेकिन फिर भी सोचित कराइन लई, थोड़ा और चमक जाए। इतना इतना ब्यूटी पार्लर में खर्चा कर देती हैं, लेकिन हमरे बिटिया के बारे में एक बार ना सोचिन दोनों जनी। भगवान करे ऐसी मुसीबत केहू के ऊपर ना पड़े। 3000 रुपया लाग है फेशियल वैक्स सब करावे में है, आ भौं वहीं सेट, अपर लिप्स सब वही में है, आ फोरहेड सब कराई लीना, तो तुमहू कराई लिहो। चलो बच्ची, 3000 रुपया आज अपने पिंकी के बाप से मांगे के पारी। कल 2000 के तो हम साड़ी मंगावा रहे, ऑनलाइन ऑर्डर करे रहेन, आ सोचित यहू कराए जे निपटि जाई, 5-6 हजार में यहाँ तो हमार खर्चा निपटिन जाई। चलो बच्ची चलो, आज बड़ा धंधा व्यापारा, बासन वासन सब पारी है। इतना इतना महंग साड़ी कपड़ा पहिनी है, इतना इतना ब्यूटी पार्लर में खर्चा करी है। हमार जिउ बड़ा करवावत, हमार बिटिया कैसे रहत होई। आई रहे बिटिया हमार बिचारी इतनी मुसीबत में, यहाँ नहीं भवा केहुस कि लाव भला एक धोती नेक एक दई दई, अब भला लड़िकन का कपड़ा लत्ता देवाई दई, खरीद दई। ऐसे मुसीबत भगवान केहू के ऊपर न डारे। आज हमरे हाथे में कुछ होते तो भला हम दई दईत। आज हम बहुत पछताइत है, बहुत बहुत पछताइत है कि हम हिस्सा बांट करके सब कुछ पहिले न गंवाए दीना कि भला अपने बिटिया के मदद कर दईत। चलो बच्ची चली, हम यह पूछे आवन है कि कतना खर्चा लाग ब्यूटी पार्लर में, तो हमहू चली जाई। त वही में सुनीसा वाले में गई हो ना? हाँ हाँ, वही सुनीसा ब्यूटी पार्लर में ही है। चलो फिर जाओ बच्ची, हमहू तुमसे बतलाए लागे ना भाई, काम धंधा सब पारा। कई लिए बच्ची, कई लिए, हमहू जाए रहन ब्यूटी पार्लर। तुमका जाए के रहा तो हमरे साथे निखर चलतू। अरे तो पैसा कहाँ दे के गए रहे पिंकी के बाप, अब जाई था मांगे। चलो ठीक, अच्छा। दोनों देवरानी जेठानिन में बहुत पटत है। अरे जौनी इतना देवरानी जेठानी खुश रहती, वही इतना एक हमारी अकेली बिटिया है, वहू का दुई जनी मिलके मदद कर दिए तो कितना अच्छा लागे भला। दुई जन के पास पैसा कौड़ी है, धन दौलत है, तब अपने न अपने में मगन है, दूसरे के परेशानी केहू का नहीं देखात है। इतनी अच्छे स्वभाव के हमारी बिटिया बिचारी, केहू न समझ पावे वही का। अम्मा, लिया टोकरी भराए लावा फल फरूटन के। हम कहा तोहरे कमजोरी आए रही, खाओ पियो थोड़ा ताकत वाकत बढ़ाई। देखो, इमा काले अंगूर, हरकए अंगूर है, सेब है, संतरा है, सब तरह के फल फरूट भराए लावा है। का करी, हमार तो अंदर से जिउ करावत है फल फरूट हमार खाए का हिम्मत कहाँ परी। हमार बिटिया इतनी मुसीबत में है, हम हियाँ फल फरूट खाए बैठी। का भा अम्मा, काहे का परेशान लागत है? का भा अम्मा, कौनो बात है का? कुछ कहिस का कलुआ के महतारी? ई देखा, बिना मतलब है हमका बदनाम करत ही। मने हम का कहबै? इतने प्यार प्रेम से रोटी दईत, धोती दईत, इनका सेवा करीत है, मने हम कुछ कहबै? तो फिर यह अम्मा जौन है कि इतनी टेंशन में काहे बैठी, इतनी उदास काहे का है? इन्हन से पूछ नहीं लेतू काहे का इतनी टेंशन में है? टेंशन लिए लिए अपन बीपी बढ़ावै। अरे यही से तो हम फल फरूट लेके आवा कि थोड़ा ताकत आवे, देखो कितना कमजोर पड़ी गई। बताओ तो ना काहे का टेंशन में हो? अरे भैया, हम कुछ नहीं काहे का टेंशन में नहीं, बस ये अपनी बिटिया का थोड़ा वही टेंशन लई तरह हमारी बिटिया का सक्करी खाए रही होई। सुन लिया, सुन लिया, बिना मतलब का अपन बीपी बढ़ावा करती बूढ़ा। काहे का बिना मतलब का टेंशन लिया थी दीदी, सब कुछ अपन करी खाए लई, बिना मतलब का तोही का टेंशन लिए कौन जरूरत ही, हैं? अपन तो शरीर कम से कम सौ शुद्ध राखू। अबे बीमार आजार पड़ी जाए, तबे दवाई पानी हमहिन सबका करावे के पड़ी दीदी, थोड़े करावे चली आई हैं, न तो दीदी सेवा करे चली आई हैं। अरे भैया, बेटवा तो ना समझी है महतारी का परेशानी। बिटिया कौनो मुसीबत होई तो महतारी का जिउ करोई, बेटवा कौनो मुसीबत होई तो महतारी का जिउ करोई। आखिर आहिन हम महतारी तो हमार जिउ न करोई। ई फल फरूट देख के हमसे कैसे खाई जाए, जहाँ हमारी बिटिया तनी परेशानी में है, हम ई फल फरूट खाए बैठी। अरे अम्मा, रोवत काहे? हैं? अरे तो अपन तबियत तो ठीक रखा कम से कम। देखा जी, अब की हम बताए देत है, अगर इनका कौनो प्रॉब्लम पड़ी, अब परेशानी पड़ी, तो अब की हाथन गोड़न न तेल लगाउब, न हम सेवा करब, न दवाई करब, बताए देत है। अपने आपे जौन तबियत बिगाड़े रहती बिना मतलब कहीं है। अरे हमरे सबके बारे में तो सोचा, इनकी वजह से हमरे पंचन का परेशानी बढ़ी जात है। बैठे बैठे बीमार होइ जाइए, खटिया लागी जाइए, तो आखिर सेवा पानी हम इनका करे के पड़ी। चलो अच्छा, का बनाए, कुछ बनाए, भूख लागी। हाँ बनावा है, चलो खाओ चलाई। चलो अम्मा के परसो खवाओ, हमहू पंचे खाई। ना रहो अम्मा, बिना मतलब का यहाँ टेंशन ना लिए फर्जी। चल हमहू हाथ गोड़ धोई चले, हमका निखार दिए। ए बूढ़ा, हमार मनई ड्यूटी पर से आवा करो तो इतना आस ना दिखावा करो, बताइए देत है। काम धंधा करके बेचारा उ आवत है पूरा दिन थके हारी के। अब बतावा भला, इतने फल फरूट सब लइके आए हैं कि खाए बढ़िया, अन्ना से ताकत ही बढ़ावे, अपन शरीर बनावे। तो हियाँ रोए रोए दिखाए रही, बताओ उनहुन कहिया टेंशन में डारी रही। चलो हम टोकरी भीतरे के लिहे जाई थे, जौन है थोड़ा बहुत जौन जौन खाए को है, थोड़ा बहुत दे दियावा करबे, नहीं रोए रोए जौन है तुमहू फल फरूट न खाइयो, हम अपन धोए धोए दियाबे खायो। हमारी परेशानी, हमारी दुख दर्द केहू न समझत, न हमारे बेटवा, न हमारे पतवाह। कुछ दिन बीते तो हम अपनी बिटिया का देखी आई जाए भला, बहुत देखे का मन करत है। चलो धीरे धीरे हमारे समोसा बिकाए लागी, आ समोसा के साथे साथे अब होली नंगची आई रही, गोझिया बनाए के अपन बेची थे, तो मनई खूब ले आते, खूब हमारी बिक्री हुए लागे। हे भगवान, यही तना हमारी बिक्री हुए तो हमारे घर चले। आज इतने दिन होई गई, कुछ बहुत पैसा इकट्ठा होई गवा है। धीरे धीरे हम अपन लड़कन बच्चन कहीं अच्छे स्कूल में पढ़ाई पउबे, अच्छा अच्छा खाना खवाए पहिराए पाए रहन, अच्छे अच्छे कपड़ा पहिराए पाए रहन। यही तना दुकान चलत रहे भगवान, तो यही तना एक न एक दिन हमहू कामयाबे होई जाब, केहू के आगे हाथ ना फैलावे के परी। आज हमार लड़िका, हमार बिटिया इतना समझदार होई गए कि देखो अकेले रहे लागे अब घर में। हमारी बड़की बिटिया बड़ी समझदार है। ये बोरिवा लियात लियात मारी हम गरवाए गयन है, कौनो साधनो नहीं मिला, पैदर पैदर चली आवा। हमका लागत है बिटिया के गाँव के चौराहे पर पहुँच गयन। अरे अम्मा, हे अम्मा, ई बोरिया वोरिया लादि फाँदि के कहाँ हमरे घरे चली आई? काव बिटिया, मोटकी बिटिया तोय हियाँ काव करत है? काव बिटिया, ई समोसन के दुकान खोले है, ई चौराहे बैठ के समोसा बेचत ही? त का करी अम्मा, कुछ तो आखिर करइन का परतै। जब से तोहरे घर से लौट के आवा है, हम हिये दुकान खोल लीन है, अपन समोसा बेचित है, अपन खर्चा पानी चलाइत है। अरे बिटिया, इतनी बड़ी परेशानी में काम कर रही है बिटी, चौराहे बैठ के समोसा बेचि रही, और किंचा बताए नहीं, हमका भनक नहीं लागे दी है। का करी अम्मा, हम कहा बतउबे त पता नहीं नीक लागे कि बेकार लागे। इतना पूरी ईमानदारी से काम करी त कौनो गलत काम तो नहीं करित है। बात तो ठीक कहे बिटिया, काम कौनो छोट बड़ा नहीं होत, मुसीबत में मनई करते ही हैं। लेकिन बिटिया, खेती बारी मइहाँ कई लेती, समोसा वमोसा दुकान चौराहे पर, किंचो नीक नहीं लागत है ई सब। तोहार भैया जनिहैं, तोहार भौजी जनिहैं तो काव कहिहैं? कहे दियो अम्मा, जही का जौन कहे क होए, कहिन तो लिया है। हमरे घर का खर्चा थोड़े केउ चलावे चलाई। अई गएन तो रहे मदद मांगे, का केउ एको रुपया के हेल्प करिस? ना तो भैया हमरे बारे में सोचिन, ना तो भौजी हमरे बारे में सोचिन, केउ सोचा? बात तो एकदम ठीक कहे बिटिया, अगर आज अपने हाथे पैरे पर ना खड़ी होइहे, ना तोहार भौजी सोचे वाली, ना तोहार भैया सोचे वाले। खराब मनई चाहे जौन लागे, लेकिन अपने हाथे ना करिहे तो केउ दिए वाला नहीं ना बिटिया। जौने दिन से तू चली आई, हमार एको मिनट का मन नहीं लागत रहा, हमार जू बहुत करवावत रहा। यही खातिर हम चली आवा, हम कहा देखी जा हमार बिटिया काव करत है, काव नहीं करत है। हे बिटिया, यह एक बोरिया, यह थोरी यही वही दाल, थोरी चाउर, यही बांध के चोराए के लइके आवा। तोहार भौजी कहूँ का चली गई है तो बजारे बजारे बच्ची चली गई, हमका लागत। हम कहा दइ आई जाए अपनी बिटिया का, थोड़ा हेल्प होई जाए, दाल वाली अपन लरिका खावा करिहैं। ए अम्मा, तोहरी सबकी आशीर्वाद से अब भगवान हमका कौनो कमी नहीं दिहे। कम से कम इतना तो कमाइन लेत कि अपने लरिकन का सब्जी दाल जौन खरीद के खवाई सकी। ए बिटिया, यह बात आज तोहार सुन के हमरे करेजे में थोड़ा ठंडक पहुँची गए। वही रोज जब घरे आई रहे तो कहत रही हमार लरिका सूख चटनी भात खात ही, सूख रोटी चटनी खात ही, तो हमार जू बड़ा करावत रहा। आज कम से कम जान के खुशी तो भई है कि हमार बिटिया इतना अपने आप का मजबूत कर लिहिस, इतना कमाए धमाए रही, इतना कुछ मतलब मेहनत कर रही कि अपने लरिकन का यहाँ भला सब्जी दाल भात रोटी सही सलामत खवाई तो रही। हे बिटिया, हमका तुम्हरे ऊपर गर्व है, गर्व। अब हमका कौनो बात के टेंशन लिए का जरूरत नहीं ना। हाँ अम्मा, तोहरे सबके आशीर्वाद से अब हमार घर का खर्चा चल जात है। ए अम्मा, चलो घरे, लरिका हैं, अबहिन हम बस बेच के आइत है। ए बिटिया, घरे तो नहीं अवैया रहे न। ए बिटिया, यही ठें से लौटि जाई, तोहार भौजी बजारे चली गई, चोराए के आवा है, नहीं तो चिल्लाते बहुत। बस तुमका देख के मन खुश होई गवा है, लरिका बच्चा ठीक है, सुन लीन है। अब हम यही ठें बोरिया रख के चली जाई तो लिहे जाए घर का इमा जौन सर सामान है। आ हम जाए रहन लौटी, तोहार भौजी के ना पता चले के चाहिए। हे अम्मा, हियाँ तक का आई है, अब घरे न जइहैं, लौटि जइहैं यही ठैया से? हाँ बिटिया, हमार परेशानी समझे कोशिश करो। का करी बिटिया, लौटि न जाई तो, नहीं तो जौन है तोहार भौजाई बहुत ताना बाना मारत है, अब घर से निकारे के बात बात पर धमकी दियात है। हम नहीं चाहित कि जौन है कि ये उम्र में यहाँ अब हम कहूँ अंते तोरे लगे रही आए या कहूँ अंते रही जाए, जौन है कहूँ के सिर पर भार बनी। ए अम्मा, कैसी बातें सोचत है, सिर पर भार बनी? हैं? अब हम इतना कमाए धमाए लइत है अम्मा कि हम तुमका बैठाए के खवाए लेब, तोहार सेवा कर लेब। ए अम्मा, अगर अब की बार धमकी दिए तो हमरे घरे तुम चली आयो, हमका तो आराम ही है, कम से कम हमार लरिका बच्चा तो घर में तके रही है, हम काम करबै। चला बिटिया, ठीक है, जबकि जब देखी जाई, अब हमका चले दियो। चलो, आज हमरी बिटिया का देख के हमका बहुत तसल्ली मिली। हमारी अम्मा बता यही ठें से लौटी जाए रही भौजी उनके डरन के मारे। आज का हमारे भौजी भैया और समझे होती तो हमारी अम्मा इतना न डराते। चलो अब अपने दुकानी पर ध्यान दई। बतावा भला, बूढ़ बुढ़ापा जू इतनी बोरिया में यहाँ बता सामान बांध के लेके चली आई हैं। होली नंगचियाए गई, होली के त्योहारी दिए चली आई, काहे कि भैया होर तो दियाते नहीं न त्योहारी त्योहारी। चलो ये बोरिया उठा के किनारे रखी दई, फिर बैठी आराम से। हमारी महतारी बताओ हाल चाल लिए पहुँची आई हैं बोरिया गठरी बांध के लइके बूढ़ बुढ़ापा में। न तो हमार भैया वही दिन से हाल चाल लिहिन फोन करके, आ न तो देखे सुने आए, न तो हमार भौजी हाल चाल लिहिन। कहते नहीं महतारी का जीव दूसरे होत है बिटिया खातिन। महतारी महतारी न होत है। अरे जब तक हमार महतारी है भला नैहर बना है, जौन दिन न रही जाए वही दिन तो भैया हमका तो और कौन पूछी। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। अम्मा, ए अम्मा! अरे बिटिया, तुम हियाँ चली आई हो? अब घर मा दुइ दुइ ठे लड़िकन का छाड़ के अपने बहिनी भाइन का चली आई हो। ए अम्मा, बुआ आई हैं, ई खातिन तुमका बुलावे आयन है। बुआ आई हैं? हाँ अम्मा। चलो अच्छा, बुआ से कह दिया बस ये समोसा थोड़े रह गए, थोड़ा गोझिया बिकी जाए तब आई। ठीक है अम्मा। चलो भला बच्ची आई गई, कुछ दिन रहिहैं तो हमका आराम ही होई जाई। का करे बच्ची, भला मेहनती मदद तो करिन देती, पैसा से तो वो बिचरिया गरीब अपने ससुरे की, लेकिन कम से कम आई जाती तो घर के काम धंधा में सहयोग मिल जात है। बस बाजार लागे वाली है, वहीं फटाफट बिकी जइहैं। कैसे गाड़ी वाला टक्कर मार दिहिस? हैं? जौन है किनारे किनारे नहीं चलत रही का रे? हम तो किनारे न किनारे चलित रहन सासू अम्मा। अरे वहाँ हैजा गाड़ा का जनी का पिए रहा, नशेड़ी गंजेरी रहा, का जनी का रहा है। आइस मारी ठोंकि के चला गवा है। हमार तो पाँवे नहीं उठत, जैसे लागत प्लास्टर करवावे का परी। ए सासू अम्मा, बड़का कहिया बोलाई लाओ, खाना पीना वही बनइहैं, कपड़ा लत्ता धोइहैं, हमसे तो आज न सपारी कुछ, कौनो काम अब न सपारी हमसे। अच्छा तो बैठ, देखो हम बोलाए के लइके आइत है। गवा छोटकी, तोरे लगे आन में कौनो काम रहा है। लियो आई गई बड़का। का भा सासू अम्मा, ये छोटकी का भैया काहे पंजीरे अस मुँह बनाए बैठी? का भा रे छोटकी, तो गई रहा मार्केट। हे छोटकी, वहाँ जौन हार का सेट लाई रहे साड़ी पर का अपने पहिने के, वहाँ हमका दई दे, जाइत जाए नेवते आज। अरे बड़का देख लिया, हमरे पाँव मइहाँ चोट लागी, हमार पाँव जैसे फ्रैक्चर होई गवा। अरे कौनो दरुपिया शराबिया टक्कर मार के चला गवा, हमार पाँव उठत नहीं न। न हुआ तो अपन नेवता कैंसिल कर दे तू बहिनी, हमरे घर में खाना पीना बनाओ, हिये रहा कुछ दिन, कपड़ा लत्ता धोआओ, हमसे अब न सपारी कुछ, प्लास्टर चढ़वावे के परी हमें पाँव में। का एक्सीडेंट होई गवा है? हाँ, एक्सीडेंट होई गवा है, मार्केट गए नहीं तब। हे बड़की, देखो घर में इतने काम धंधा है, अब जौने तो रही जाती ना, नेवता उता कैंसिल कर देती, नहीं तो जौने छोटकी कुछ करी ना पाई तो फिर अब हमसे सपारी न लड़िका बच्चा, हम कैसे काव काव करबे, हरहव चौवा है, तो हिये अपन कुछ दिन बनाए खवाई दे सबका, और तोहू रह ले साथे, कौनो दिक्कत थोड़े है। हे सासू अम्मा, कैसे बात करतू? ये इतने दिन से हम तैयारी बनावा नेवते के, आई सोची रहन अब नेवता आवे नइहरे, सब नेवता आवे तो जाई नेवता खाए हमरे चाचा पित्ती मा है। अब बतावा भला, ऑनलाइन हम 2000 का साड़ी मंगावा है, 3000 का बतावा फेशियल कराए के आवा है, काली मेकअप कराए के, सब वैक्स कराए के आवा है। आई अब बतावा, हम नेवता खाब कैंसिल कर दे, 5000 रुपया खर्चा करेन है, ऊ सब का होई? एशियल फेशियल करावा सब बेकार ना होई जाई? ए बड़का, ई का कहा तू? तोहरे पारी भाई कौनो पारी उठी तो हमहू तो करबई। अब का करी तो नहीं ना। माफ करे छोटका भाई, लेकिन अबकी के नेवता हम कैंसिल नहीं कर सकित है। इतनी तैयारी करा है, 5000 रुपया लगावा है, नेवता तो हमका खाए जाइन का पारी। भले हम 2-3 रोज में लौटी अउबे, लेकिन भाई बच्ची हम अपने नैहरे जाब। ना हार का सेट दिए कौनो बात नहीं, तुम जाना तोहार काम जाने, हम चलित है। बतावा त भला, देवरानी जेठानिन के कितनी पटत रही, आज मुसीबत मइहाँ बताई ना काम दे रही। अब हम कैसे काव करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। ए सासू अम्मा, देख नहीं लेतू बड़का कइहाँ, ई तो गजबै का धोखा दिहिनी। अब बच्ची हम का करी, तोहार दुई जनिन के इतना पटत रही, देवरानी जेठानिन के, हम तो सोचे रहन दुई जनी एक दूसरे का जान देतू हैं, आज इतनी बड़ी मुसीबत तोहरे ऊपर परी है। अब बतावा भला, पाँव फ्रैक्चर होइगा, छाड़ के चली गई। अब का होई सासू अम्मा, अब हमरे बड़े घबराई छूटत है, अब घर मा केहू करे वाला नहीं ना। आ इनका ड्यूटी पठावे के, टाइम से खाना बनावे के, लड़कन का बनावे के, तोहू कहिया बनावे के। हे बच्ची, फोन लगा त हमरी बच्ची कइहाँ, त उन्हीं कइहाँ बोलाए लई, अपन अइहैं कुछ दिन बनइहैं खवइहैं। नाही सासू अम्मा, नंदरानी कैसे चली अइहैं? इतना दुख मुसीबत मइहाँ जब हम उनका काम नहीं दीना है, आए तो वही भला हमरे लगे अइहैं हमार सेवा करे। तो लगा त फोन तो हम बतलाई। हेलो, अरे ई तो हमरे भौजी का फोन हुआ है। हेलो, हाँ भौजी। बच्ची, जौन है कि थोड़े दिन नैहरे नहीं आई सकतू रही। हे बच्ची, हमार एक्सीडेंट होई गवा है, अब हियाँ केहू करे खवावे वाला नहीं ना। का भा भौजी? हाँ, हेलो। ए भौजी, तुम टेंशन ना ले, परेशान ना हुआ, मैं ई लग्गे ना आई थई। लड़िकन का छाड़ के आवे, हमार नंदा है घर मा। नहीं बच्ची, लड़िकन का छाड़ के काहे आई है, लड़िकन का लइके आओ। अच्छा ठीक है भाई, हम बताई थई, परेशान ना हुआ, हम ई लग्गे ना आई थई। का भा भौजी, काहे का परेशान हो? ए बच्ची नंदरानी, हमरे भौजी के एक्सीडेंट होई गवा, छोटकी भौजी का, तो जौन है कि करे खवावे कुछ दिन उनके लगे। ए भौजी, तो काहे परेशान हो तू? लड़िकन के पढ़ाई लिखाई अब अच्छे स्कूलन में एडमिशन कराई दिहे हैं, तो प्राइवेट स्कूलन में तो हर्जा न कराओ, हम हियाँ करी खवाई दिया लड़िकन कइहाँ, तुम जाओ सेवा करी आओ जाए। ए नंदरानी, तोहरे ऊपर हम बहुत भरोसा करी थे, आ तोहरे भरोसे छोड़ के अपन लड़िकन का हम जाब, जाए रहन उनका सेवा करी आई जाए। हाँ हाँ भौजी, बिल्कुल जाओ भाई, भौजी आही तोहरी जाए परबई करी। जल्दी से हम कपड़ा लत्ता पैक करी, लड़िकवन का समझाई दई, आओ बच्ची, तोहरे भरोसे छोड़ के जाब, टेम से स्कूल पहुँचाए देन करे तैयार करके। हाँ भौजी, भरोसा करा हमरे ऊपर, हम टेम से पहुँचाए देवा करबई। हे सासू अम्मा, नंदरानी अउती न होइहैं, कहती हम बहिनी लग्गे ना आए रहेन। अपनी नंद का दुदकारिन, कब सहयोग न करिन 1 रुपया का, वहाँ आज हमारी बिटिया काम दिए जाए रही। हमका तो अपनी गलती पछतावा होई रहा, अपनी नंदरानी के इतने दुख मुसीबत में कबो हेल्प नहीं करा, कबो 1 रुपया का सहयोग नहीं करा, कबो काम दीना नहीं ना। आज उनका हम कैसे बोलाए रहन, कौने मुँह से हम बोलाए रहन उनका? काव करी, पहिले हमार नंदरानी आवे तो उनसे हम माफी मांगी। अंदर अंदर गुस्सा तो बहुत आवत है अपनी पतोहिया के ऊपर, लेकिन हम काव करी, अब पाँव फ्रैक्चर है, काम धंधा करी ना पाई तो बोलावे के परबई करी बिटिया का। हमरी बिटिया का दुख मुसीबत मा सब जने छाड़ी दिहिन, साथ नहीं दिहिन। आज वह बिटिया हमारी काम दिए खातिन बता, सेवा करे खातिन आए रही। भौजी, हे भौजी। ए हमारी बिटिया, कैसे इतनी जल्दी कैसा का आई गई बच्ची? का बताई अम्मा, हमरे गाँव का ट्रैक्टर आवत रहा इसी नहीं, वहीं टराली बैठ के चली आवा है। परेशान न हुआ भौजी, अब हम आए गए न, हम करब खवाउब। हे बच्ची, सबसे पहिले तो हम माफी माँगे तुमसे, हमका माफ कर दिया। आज तक का तोहरे साथे हम अन्याय करा है, कौनो सहयोग नहीं करा है। आज तुमहिन हमरे कामे आए रही, लेकिन बच्ची आज से हम ठानी जरूर है कि अब कौनो हमारी परेशानी दुख मुसीबत परी तो अब हम जरूर तोहरे कामे आउब। हमरे इतना पैसा कौड़ी होत भय, इतना सरकारी नौकरी होत भय, तोहरे 1 रुपया का सहयोग ना करा। ई बहुत गलत काम करा हम। हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया नंदरानी। जब तक माफ न करी हम तुमसे सेवा नहीं करवाए सकित है। हे भौजी, हाथ न जोड़ा भौजी, रह दिया, गलती अपने से होत है। तुमका गलती के पछतावा हो, वैसे बड़ी बात का है, लेकिन एक सबक तो हमहू जिंदगी में सीख गए न भौजी। अगर तुम पंचे हमारी मदद करी देतु, हमारा साथ दई देतु, तो शायद आज हम कामयाब ना होइत है। आज मदद नहीं करे, हेल्प नहीं करे, दीदी भौजी भैया ना हमारी हेल्प करिन, तबे जाए के आज अपन हम दुकान सुकान चलाए सकेन है, आपन जौन है घर गिरस्ती संभाल लीन, खर्चा पानी चलाए सकेन है। हमका तो धन्यवाद तुमका दिए का चाही कि तुम्हारी पंचन के वजह से भला हम कामयाब तो होई गए ना। हाँ भौजी, माफी न मांगो। का कहे नंदरानी, दुकान सुकान चलाउतु है? औ का, हमारी बिटिया चौराहे चौराहे समोसा बेचत है, अपन घर का खर्चा चलावे खातिर। इतनी बड़ी बात होई गई सासू अम्मा, बतायो कबो? अब का करे के बताई त, जब तुम दुई जनी कौनो साथ नहीं दी हमारी बिटिया का यहाँ, तो कौन जरूरत ही बतावे का बिना मतलब का। हमारी बिटिया चाहे जस करी खात रही, कम से कम केहू से मांगी तो नहीं ना हाथ फैलाए के, कौनो गलत काम तो नहीं करिस। ए भौजी, तुम परेशान न हुआ, जौन पहिले होई गवा, होई गवा है, उनका सबका ध्यान न दिया बा। और रह गए भौजी माफी के, तो माफी न मांगो, कौनो गलती थोड़े तुम करे हो, जमाने के अनुसार तुम ठीक ही करे हो भाई। नाही नंदरानी, हम ठीक नहीं करा, हम बहुत बड़ी गलती करा है। मनई के परे उठे, अब यही बीच के दुख मुसीबत में यहाँ नैहरे वाले न काम आवे तो मनई टूटी जात है। बहुत बड़ी गलती करा, हमरे ऊपर यही बीच के मुसीबत पड़ जाए, नैहरे वाले न काम दिए तो फिर का होई? अब आज देखा तोहिन हमई खातिन जल्दी से दौड़त आयु, खड़ी भई है। हमका जब तक माफ न करी हो तुमसे हम सेवा न करवाउबै। अरे भौजी, माफ कर दी ना, चलो अब ठीक है। चलो भौजी, प्लास्टर लस्तर चढ़वाए कि नहीं पाँव मइहाँ, कसक चोट लाग गए? अरे बहिनी, एक्सीडेंट होइगा कौनो, है जगाड़ा गाड़ी वाला ठोक दीस, मरी गवा हमें पाँव मइहाँ। आवे तोहार भैया तो डॉक्टर लगे लई जाए, पाँव फ्रैक्चर लागत, हमका उठत ही नहीं ना, प्लास्टर चढ़वावे के परी। चलो भौजी, तुम परेशान ना हो, अच्छा प्लास्टर लस्तर चढ़वाए भैया आवे तो हम घर का संभाल ले आबे। हे नंदरानी, लड़िकवन कहीं है, लइके नहीं आयु? हमारी नंद आई गई बिचरिया, अब प्राइवेट स्कूलन में यहाँ एडमिशन करावा है, अब फीस फास जात है, तो हमारी नंद पहले से आई गई रहे, कहीं भौजी तुम जाओ, टेंशन न लियो, अपन जत्ते दिन मन हुए रहे, अपन सेवा करे, हम यहाँ लड़िकन का बनाए खवाए के टेम से स्कूल पठाए दियावा करब। धन्य है तोहार नंद, बहुत अच्छी है। तोहरी नंद अच्छी है बच्ची पतोहिया, खाली तोह पंचे समझे कोशिश नहीं करेउ। सासू अम्मा रोआओ ना, हमार नंद अच्छी नहीं है, हमहिन पंचे न समझे कोशिश करा, सही कहतु है। चलो फिर का बनाए दई भौजी? ए बच्ची, बना चुना कुछ ना, भैया का यहाँ फोन लगाए ना, आवत होइहैं, पहले हम जाई डॉक्टर के पास, अपन जौन लड़का बच्चा संभाल और हट जाओ ही। हे बिटिया, लड़िकन कहिया लई अउतू तो? का करी अम्मा, अच्छे स्कूलन में एडमिशन कराए दीन है, पढ़त लिखत हैं, महंगी महंगी फीस जात है, ट्यूशन लगवाए हैं, और जौन लइके आई तो पढ़ाई के बड़ी हर्जा होत आई। हमार नंदरानी आई गई हैं, अब ई करी खवाए रही। चली थे अम्मा, कुछ भौजी खातिन, तोहरी खातिन पहले बनाए दई तो घर के काम निपाटी। देख ली है बच्ची, आज जौनी जौनी नंद कहिया दुदकारे रहे, वहीं तोहारी नंद आज तोहार घर संभारे चली आई है। हाँ सासू अम्मा, ई खातिन कहते मुसीबत मइहाँ सबके हेल्प करे के चाही सासू अम्मा। कब कही के ऊपर मुसीबत भगवान गिराए दिए, केहू नहीं जानत है। पैसे कौड़ी सब कुछ नहीं होत है, पैसा कौड़ी जइके लगे होत है, भाई मनई कहू के हेल्प नहीं करा चाहत, बहुत गलत बात है। अपने ऊपर बहुत अफसोस है हमका। कैसे चोट लागे, कैसे एक्सीडेंट होइगा रे? देख नहीं लेती भैया, एका लइके जा जल्दी से प्लास्टर चढ़वाए जाए। का होइगा, कैसे चोट लाग गई? का जानी है जगाड़ा कौनो शराबिया ठोंक दिहिस। किनारे किनारे हम चलित रहन जी, हम कौनो बीच में नहीं जाइत रहन। का जानी कौनो जौन है कि लइके गाड़ी ऐसे अलर बलर चलावत रहा, ठोंक दिहिस। चलो अच्छा, परेशान ना हो, जौन है कि प्लास्टर चढ़वाई लियो, बड़का का बोलाई लियो, अपन कुछ दिन अपन रहिहैं, प्लास्टर चढ़ी तो काम धंधा तुमसे कैसे सपारी। बड़का चली गई अपने नैहरे नेवता खाए, उनका बोलावा रहे, साफे मना कर दिहिन। तो फिर कैसे फिर काम धंधा सपारी? अम्मा थोड़े बूढ़ बुढ़ापा में यहाँ, वह तो कहाँ कर पाई काम धंधा। परेशान न हो, दीदी आई गई हैं। दीदी आई हैं सेवा करे? हाँ जी, दीदी आई हैं। जौने दीदी का यहाँ हम पंचे ना 1 रुपया के हेल्प करा, मदद करा, वही दीदी आज हमरे कामे आए रही। दीदी, ओ दीदी, माफ कर दिया हमका, तोहार परेशानी हम पंचे ना समझा, पैसा कौड़ी हाथ भए, लेकिन तुम बताओ, सेवा करे आई गई, एको खन कमी नहा नहीं करेउ। कैसे नाई तो भैया, हमार भैया आई, हमार भौजी आई, सेवा करे नाई तो। हे दीदी, दोनों हाथ जोड़ के माफी मांगित है, माफ कर दिया अपने निकम्मा भाई का यहाँ, जौन की एक बहिनी के ऊपर इतना परेशानी रही, मुसीबत में कामे ना आवा। रो ना भैया, हम माफ कर दीना है। देखे बहिनी होरी, एक आदिन कहा थे भगवान कबो कहू के ऊपर मुसीबत डारी सका थी, कहू का अहम घमंड न करे के चाही, सबके हेल्प करे के चाही। हमरे परेशानी परी तो कौना जौन साथ दिए, लेकिन फिर भी अपने हाथे पैरे पे यहाँ खड़े होई के अपन लड़का बच्चा जियावा, जिंदगी पाला पोसा है। ई भी तो ना करे के चाही भाई, सबके एक दूसरे के हेल्प करे के चाही, सबके मजबूरी समझे के चाही। तो यह रही पार्ट 2, औरत की मजबूरी स्टोरी रही। आप लोगन का मोटिवेशन मिला होई, उम्मीद करित होई। कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जायो। और दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भाई, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलती हूँ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।